अरे बेटवा, अउता मशीनिया डोलाइ देता। हम अकेले जूझत हई, कब से धरतउ नाई बे। तू तो एक्कौ क्षण हमें आरामौ नाई करइ देतू। मशीनिया डोलाइ दे, ई डोलाइ दे, ऊ डोलाइ दे। तो तू खाइ लिहे एक थरिया, गइया गोरुआ ना खाए का? अब तनी सोवत रहे, सोवहू न देबू या। एकर गणासा फणासा फरगायो नाई बाटे। कुल कोट होइ गवा बाटे, त का वैसी फरगाए? अब बाला, ई थोड़ा दिन और बाला, हरियरे त बा, ई पुगरा सुगरा। इहो तो नाई कि झुरान बाटे, ना कटत बा तोहसे सबसे। मशीनी से बलवाइ लेवा करा, अब दके हाथे से बालत है। हाँ, तोहर बाप 9000 भेजत ना मनी ऑर्डर, वही से मशीनी से बलवाइ ले। बिना मशीनिये दिन तोड़ दिया। तो का करी जब गणासा ना एकर सही बात है? तबई कहत है मशीनी से बलवाइ लेवा करा, झंझट खतम हो जाए। इतना कुल ट्रैक्टर वाले आवत है, नाई बोलाए के 100-200 दे के बलवाइ ले। हाँ, अब तोसे सबसे काम ना होए। मेहर लइ लइ खाली घुसुरो रहा घरे में बस। ना कहीं हमहिन बियाहवई कइ दे, इससे अच्छा रड़ुए रहा तो ठीक रहा, कुछ सुनतउ रहा, न तो हम कहाँ पतुआन रहे, हम औत कहे वैसे ही रहा, तो लिया गटई बांधू हाथी हमरे। अभी बलवावत हऊ, हमसे खिंचाता, नान लड़के के जीव लेबू लागता। एक बेला खियैबू, दुई बेला के निकाल लेबू बलवाए बलवाए। बाला, हम अब खेते में जाब, अब ना बताई देता है, हम धान फान काटे ना जाबै। काहे के ना जाबा? ओसे सोई है ना, नौक लिया के जा खेते में, धान पिसान काट के आवा। घंटा काटब, चली धानौ काटी, पुअरौ बान्ही, और कोयरौ बाली, कुल हम ही करी। सबके सोवाई थे ना जाए के। चच्चट पतोह बाइन आपन उठाई ले जा, तू काहे ने बलवावा? हरके थया न दिगाड़ू, जब तोहरे जांगन नाई पोरा, तो उन्हन काउ कटिहीं? ओकर नाजुक नाजुक हाथ बाटे बेचारी के, हरकब ना। नाजुक नाजुक हाथ बा। हमार सबके लोहे का है ना, बुढ़ाई दाई। जब ओके सिखैबू तब न कुछ करे ऊ। जब वो अपने घरे सोई रही और सोते वैसे उठाए के हमार गटई बांध दू। हाँ, ऊ आए रहे त बरोबर करत रहे, तय कुल मनबड़ करे तब सुना खाए खाए मोटान बाटे। हमार कुछ कहत त हमही के दाबे। हमसे बलाए उलाए न जा, अपन बाल ले। ले, एको पलरी नाय बालन, चल देहन। आजकल के लड़कियन के ना खाए खाए निक चाहे मैगी, जांगर राय बे। हमहू सभे रहे हैं, माई बाप के संगे इतना करावत रहे हैं। अउ कोयर बाली कटउबो करी, उखू छोली, अब तो कुछ नाहीं होता, तबो मरत हन, इनके सब जंगरे में घुन लाग बा। जैसे अपनो खाए खाए सोवा रहे, वैसे मेहरू के सोवाए रहे। अब हाँ चलत है, इन्हें सबके कहब ना, हसुआ उठावा, उ चला बहुत जल्दी। हम का अकेले बुढ़ाई दे, अटक के मरब का आई में। कोयरऊ बाला खियावा गोरू। अब इनहू सब करन, न गोबर पानी करही, न कुछ। एक जनी भैंस से आई हईन, पसरी हईन, एक जनी आई हईन, बड़ा लाली लिपस्टिक लगा के सोई होई हैं, उनकर त सूरत सकल खाली देखे। जाए दे, इतना भवा भाई, एक जाथे डाल देबै खाए, हमहू न बालब, जाए दे। झउआ भरे कपड़ा कुल रख उठा बाटइ है, छोटकी अपने भतारे कपड़ा नाई चौपत पउतई। हमरे भतारे कत कहि दे जेठउत हन, उनकर कपड़ा न छुअब, अउ पावइ त जेठउते के लइके सोइ जाए। ओका बिदन न कही जेठउत हन। अउर उनकर काम करे बिदा, हाँ, जेठउत हन, उनकर कपड़ा थोरउ छुबइ। ए पूछे अम्मन हमार भतार बैठा बाटइ, खाना पीना बनवाइ लिहिन, ओकरे बाद गइन पसर गइन। हम माई एक्कउ काम नाई करतीन, पटियतिन चूर रही। हम जेठान होए के हमेशा काम धंधा कुल करत रहित है। पूछे कउनो सोवे के बेला हवै का, चैत बैसाख है का, दुपहरिया मनावत अहिन है। इनका केहू बोलइ वाला नाई बाटइ ने, अब के कहइ? चलिए नहुक भतारे कुल झउआ भरे के धइ देही, कहीं भौजी धोइ देला जइही ने। अब चली कुल धोई मौसी के। अपनउ धइ देवा करइ, साया फाया धोइ के धइ देवा करी। एकदम मार जीव बिवाइ ले हइन है। अम्मा दका दौड़ी आवत हइन, लबे लोझा लेही। कहो हे, दिन भर ये कपड़ा चुपतवाए का? दू दू जनी खाए खाए ओलरी हउ, अकेले कोयर बाले लगावे बिना रच के कहे बेटवा के हींच दे, त उहउ ना हींचे, मरता। तोहर सब भतारा वैसे बा, तोहू सब वैसे हउ। अच्छा, त हम का करी? पैदा त तोहइन करे हउ, बैल बुद्धि के लड़किया। तो जा हंसिया उठावा, और का करबू? चला धान के खेते में। अच्छा, इतना कपड़ा चौपत, एक बार ना चौपती, पहले चली धान काट ले। हाँ, तो हम चौपत ले बैठे बैठे, जा, जा धान काटा खेते में। ओइसे कहबू कि तू सब बाहरे जिन निकला, गाँव एक दुलहिन भई रहा, अउ अब कहत हउ चला धान काटई। तो धनवा ना कटे का, वैसे रहे खेतवा में? हाँ, एक जनी मौसी तहर वह गइन, पलंग चढ़ के सोई हइन। तो सोई रहे दे ना, तू बड़े हउ तो जाबू तब उहो जाए पीछे। हाँ, जाए पीछे, हम चली कुल चीज करी, ई कुल इतना फैला बाटे कई ना पाइन है, खाली उहे बनाई लेही, खाई लेही, सोई जाही, इतना ही काम बा। झाड़ू पोछा नाई लगौतीन, एक हफ्ता में एक दाईं पोछा लागे। तो तू करवावा करा कहि के। जिंदगी भर हम करवाउब अंगुरी पकड़ पकड़, उनका जेतना कहब ओतना ही करिहीं। ई कुल छोड़ा कपड़ा, आए के बाद राती के चौपत लेत जाओ, जा जा खेते में हंसिया नाही उठाए। अम्मा, हम धान फान काटे न जाब। तो कटे ना का, दुनिया देश के कट गवा, उ आपन सबे कोई खेतवे में झरे का? भात ना लेल तू का तुसे? हाँ, त हऊ त बड़कवा, कहबू हम बहुत सेठाइन हई, दू चार ठे मनई कहि के कहि दे, कटवाइ दे ना। आ दुनो जने हन का करत हन, देवर वो बन्हना बान्हत हन है। तो बन्हना बान्हत हन तो सबे दुनो जने बोझ ढोइहीं, बनही। तुसे जा काटे। काटे रहबो तब तो बनही ओ सबे। हाँ, तो दुनो जने के लिया, जो उनकर से काम है कि हमार से का? तोहरो सबे काम हो, मेहरारू काटत हिन, मनसेधू ढोवत हिन। हाँ, तो हम बहरे कहि के आउब, तो घरे में ना करब, तब जिन कहू चूल्हा बर्तन जिन करे। करू, हम बैठे बैठे खाना बनाइ लेब, जा जा तू से काटा। अच्छा, बुढ़ापा होई के सास अही ने खाना बनवे, पतोह चले दुआरे दुआरे चड़ोरा मारे खेते खेते। तो का करबू, हम घुसुक पाई थे का खेते में? गोड़ पिराए लागत है, हमार बुढ़ाई शरीर हवई। हमहिन ढेर पातर रही। हाँ। हमहिन ढेर घुस तो तू सब जवान त हऊ हमसे। अच्छा, ऊ पतरकी बा, ओका नाई क्या था? तो लियक जा तू ना फुसलाइ के कटवावा, वहीं डाँड़े बैठी रहू, तब ऊ काट के ढकेल दे। ठीक बा, जात है झोटवा उपार लगाऊ तब, तब बोलू जिन। जा ना जइहीं, यही बड़ जेठ होई के ऐसे करहीं तो वो ना देखिहीं, वही करहीं, और का करहीं? तोहे रास्ता देखावा चाहे बढ़िया अच्छा, तब तो उन्हन करहीं। आइन बड़ी कपड़ा लेके बैठ गइन बहाना कइके। एक एक झगुआ कपड़ा निकारा रहे, रोज रोज एक रंगाई जात पहिने बिना। छोटकी, हे छोटकी, इनका देखा जैसे लागत इनका कौनो नागिन सूंघ लिहे, वो मर गई हैं। चिल्लात ही सुनात ही नाहीं ने। रात भर हमरी जन भतारे के लगे कबड्डी खेलिन का? आवाज त आवत हो ऐसे हुर कबड्डी, कबड्डी, कबड्डी। का रे हे छोटकी, उठ रे। का हवई दीदी? का हवई दीदी? उठा तो नाहीं ने। का भा? कैसन दुपहरियो में तै सोवत है? त का करी, सोई न का? सोई न का? तार फाट गया का, सोई ले? हाँ, हमार फाट गया, का फाट गया हमार? हाँ, तू सब देख के जरते ही रहत हू। का जनी का देख के जरत रहित है? हाँ। का तू दिनों रात हमें पेड़ा देता हूँ का? हाँ, का देता हूँ दे? हला ला। ई का करबै? ला, इहे ले आई, इहे देब न, ला, लइ ले। इस लागत तार मुड़ी काट दे क्या? मुड़िए काटे बिना त तेजे या धान काटे चले। हम ना काटे ओटे जाबै। काहे ना काटबू? हम करिया हो जाबै। अच्छा, ये थुथुन तोहर देखाए, तब भात जिन खाऊ। हम भात नाहीं खात, तू एत्ता एत्ता खात हू। और तार लड़कियन एत्ता एत्ता खात हन, करे त हमरे लड़कियन के खाना देखत है। हाँ, 15 ठे बा। 15 ठे बा, तहूँ भी आए जो 15 ठे, तोरे त होता ही नाहीं ने। हाँ। भगवान देता ही नाहीं हन। होवाई ले त कहन, तहूँ कहन आए हो आवत है। काहे हम लड़कियाँ होवाई? हाँ, केथा भी नाहीं है। हाँ। रात भर त बाजा बजावत है। हाँ, तू नाहीं बजाऊ तू का? अपन ना देखी, पहले मोर तू सुने जात हू का? दरवाजा नाहीं खटखटाऊ तू का? खटखटाऊ तू का? तो खटखटाऊ ना का? 9-10 बजे लइ लइ सोई रहबू। हाँ। छोट हऊ तोहे सबेरे 5 बजे उठ, पूजा सूजा कर, नहाए धोए के, ओकरे बाद पूरा खाना पीना बनाए के धइ दे चाहे। अगोरही सबत आए तो बनाए। जब ला हम ना अउबै, सहल सहल काम कइ लेबू, आटा चाल के धइ दू, साने हम। तो और का करबू? और का करबू? मोट के भाई से सही न कहीं काम धंधा कइ ले, रच्ची हमरे लड़कियन के टिफिन में खाना ना दइ देबू भर के। हाँ। चला जब होए तोरे पता लागे। जब हमरे लगे तहार लड़कियां नहीं ना, बड़की मम्मी खाना दइ दे, कनवा धइ के मुरेर देबै। हाँ, त काहे हम दे जना हमार लड़कियन का, तहार लड़कियन तू दे। देखा, हमरे लड़कियन के समझतू नाहीं ने, भगवान तोहे देबै न करिहीं। देखू, हाँ। तहार कोखई सून कइ देइहीं। काहे ना जे दूसरे के देख के ऐसे जरत है ना, ओकरे संगे ऐसे ही होत है। बहुत जने घमंड चूर बा, तोहरा ही बाकी बा। अम्मा कहीं न चला धान कटवावा त चला। हम धान उन कटवावे ना जाबै। काहे ना जाबू? अपनो त हाथी ऐसा एक दरे धस जाबू, मैं कटवाबू, और मेड़े बज जाऊ, पानी दे, पानी दे करबू। त का भा, पियासी होइ जाई थे त? हाँ, तोरे घटका लग जात है, कऊ कटबू न धान, तब से पियासी होइ जाबू। चलबू कि ना चलबू? ना जाबे, का करबू? ऐसे हुरी देबै, ये ना जाबू। हुर देबू। तू न जाबू त हमरे पागल कुकुर काटे का, हमहू ना जाबे जा। हाँ, हाँ। पटियैती त करबै करबू। काहे ना करी? नान खोई बितिन्नी भरे तू पटियैती करा, हम ना करी? हाँ। बड़ी आई हन, हमार दाज लगाई, हमार भतार त नोट के नोट देता, तोहार त बेवड़ा इस घरे बैठा बा, हाँ। दिन रात मोदी भरई ही। आ, पूरा काटा बान्हत हन है, इहे करे होई जाए, खर्चा चलावत हमार भतार। चाही ना, ऐसे चुटकी में अलगाई देई तोहई। हाँ, ऐसे बढ़िया मैं अलगाई जात बढ़िया ही बे। हाँ ना? और का ना? नून रोटी खाबू तब? जीव छूट जात, बूढ़ा से लइ लेब ना। लइ लेब ना बूढ़ा से, और का? बूढ़ा तोहे देबे करी, उनका लाडली हऊ ना। टिकुली सेनुर मार लीप पोत लेही, सोई हइन हो, दुपहरिया मनावत हइन। हाँ। जैसे जून जुलाई है। तुहू सोई हऊ। नान के दिन होत है, उही में सोवई लगिहीं। पेड़ ओड़ बाई नाई, पानी ओनी नाई, दिन भर काम बा। इतना कपड़ा छोड़े हऊ सौती बिना, अपने भतारे के नाई चौपत पाऊ तू। उही में तोहरो भतारे के रहा ना। हाँ, लजात रहू ना। और एक दिना देखे फेयर एंड लवली क्रीम मंगाए रहू, तब तक गऊ ले लू हमरे भतारे से। नाई लजानू। तब तक हाथ छुई लेबू, कपड़ा छुए बिना मर गया है। हे अम्मा! हाँ, बोलाई ले अम्मा के, हम ना जाबे खेते ओते में। हे तोहार पतोहिया ना जाता। हाँ। पाले है उहे घिउ पियाई पियाई। हाँ, अरे राम रे, कैसन रे? लजा दूर होइ गया इनकी। अब तक गाय होइ गई, अब ना बोली ही या। हमरे समनवा कपर कपर करत हिन। 1 घंटा समसी बाजत हिने। कैसन दोनों लड़त है? जाबे धान काटे। तू कहू न अम्मा धान काटे बिदे, कहत हइन तोहार लड़कन इतना इतना खइहीं, तू जाबू कि हम जाबई? अच्छा अम्मा, तू ही बताओ, उनका लड़के मजे मजे खातन कि नाई? हाँ, बतिया सही है। हमरे लड़के नाई हन ने? नहीं। ते जाई वो तो काटे। अकेले खात है, ओकर मन से तो रोटी खात है, तोहर तो चार जीव से खाबू, अपनो इतना भात लेके बैठा तू। हाँ, एकर जा तू कहन काटे। ए अम्मा, एकर भात से पेट नाई भरता। उधर रतिया के देखान रहा के एकर नाई भरत रहा। हाँ, तो बनाए तो रात हूँ तो लई लू, खाई लू। हमहू तो लई ले। तब तक कहू बिना भाते के हमार छोड़ा ही न भरे। दूसरे लड़ा जिन जा, जा तीनों जनी हंसिया उठावा, चला का पाटा काट के आवा, ओकरे बाद खाना पीना बने। और तू का करबू? हमहू चलब, चला। हाँ, चला। हाँ, चला। देखू, बिना तोहे लियाए ना जाइही। इनकर आईलाइनर खराब होइ जाए ना। पोते हईन। तहू तो मेकअप करे हो, तोहरो चेहरा खराब होइ जाए। देखू, करियन जिन हम तो नाई डेरात ही। देत हो पटर पटर, तोहरे लाज नाई लागत है का? तोहर साइड रच के बोल दे तो मतलब बड़की कतौ परी बे? हम दोनों जने के साइड नाई बोलत है, पद बोलत है। चलो दोनों जनी काट के आवा। तब आवत जाऊ, घरे के काम करू। दोनों जनी, एक जनी बेलाओ, एक जनी सनाओ और दोनों जनी मिल के बनाओ। हाँ, हम घरे काम करब, खेते में ना करबै। तब घरे में कुल करबू, कोयर बलबू, गोबर पथबू और झाड़ू पोछा करबू। अरे छी, छी, हम ना गोबर ना पाथब। अच्छा, छी, छी, हीरोइन हईन, कटबू न सिखबू न त बिहान के गणिये पटकबू कैसे? हवा हवा दरेती बा। खेतवा बाट दे, तब तो जाबू आधा करई। हाँ, जा लइके आओ दरेती, चला। ठीक बा, लियावत हई। हमें बिना लियाए ना जइहीं अपना। तरेरू तो जिन अँखिए फोड़ देबै ये बहा। लइके आवा दरेती, और दू ठे लइले है। आ, ये हम आपन लइके जा, तू आपन लइके आवा। अब जा ला, अब चला। ये ले है ना, फेंके है, उठाई लेत ही। चला। हाँ, चल तू। का हम जाई? अब जा तुम दोनों जने। ए दीदी हो, ए घरे आने काम करी, हमसे का दीदी कहू? अब रहे दीदी काहे के अपने मोए से भगचोनरा नहीं, दीदी भई है। पटियाती करत रहो भाई, दीदी बन गया हूँ। हम घरे काम कर लेबे बैठे बैठे, जा। हाँ, तू तो घरे में काम करके आराम से सोबू, मोबाइल चलाबू, हमेशा के घाम में रेतवाबू। हाँ, तो और का करब? हमार पटियाती करबू का? तो सब लिया यही कितना बिना। हैं? चल रहे सवतिया। जात ही। गांजा रेसी मरी जात हत गइन, एस पटियाती करथिन। अब हाँ अलगाई दे खेत ना बाँट दे, तो बन बिच्छी एस जांगर हो जाए दुनिया भरे के, तब खूब करी। डोली अउबू, जल्दी जल्दी चलबू कि हाथी भई हो, डोली नहीं पावत तो हो। डोलत तही, हाँ। दौड़े लागी क्या, डड़वा डाँच जाई तो हई। हाँ, धीरे धीरे रुका तनी। अब हंस बाजू जिन ये ना अम्मा हन बचावे, बिना मुड़िए रेत लेबै। हाँ। अब हाँ तोहरे मुड़िए रेत के सुब कई देबै, ज्यादा बोलबू त। रेत के देखावा त। मोबाइल ना छूटे तोहरे हाथे से। भतारे से बतियाबू कैसे न? अब हाँ लगबू रील बनावे, जितना कटबू न उतना रील बनाबू धान एक संगे। धई के काटब। धई के काटब। कवन इतना जरूरी है रहा मोबाइल लइ चली आऊ? क्यों फोन आए त? तब केकर फोन आए? भतार तोहर घरे बा? चला अच्छा फटाफट। हाँ, भतार इनकर घरे मारने तबे बौरा नहीं। इतना भन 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 करत हूँ ना, तोहरे संगे आवे के मन नाई करतई। और आगे घसक के काटा। हाँ, ला काटत त हई। अरे बैठ के काटा महारानी, खड़ी होके काटा तहू। हम चाहे जैसे काटी। अरे जैसे ऊँट भई हऊ है। ऊँट भई हऊ है। बैठ के ना काट पावत हईन, उठे के नहीं काटत हाँ, त ला, चलत ही, बैठब, तू काटा। पियास लगा का? एक पानी पी आवा। कैसन रे पियास लगा कहत है? हाँ, सुस्ताई लागू। सुस्ताई लागू। बात नाई बाती जर बोलत हिन। हे देखा, ठोर्रा से जिन बोला करा हमसे। हाफत हऊ का काटे पे? हफनी धइले तोका। तोहे बताए का हाफत हिया? हाँ। हाँ। ई केहा तोहार मन नाई ने। क्यों मिस कॉल मारत का तोहरे पे? नहीं है कौनो भतार? हाँ, कहाँ मोबाइलिया ले है? मोबाइलिया ले है। मेड़े धई के आई है, उहे तोहार दियरा नाई लागता। काटत त है हम आपन, तोहार जियरा नाई लागता। त काटत का रे, झगड़ा करत हऊ? अब हाँ, ई उठा पटक दिया भाई। हाँ, पता रही, डेरा थोड़ी ने। डेराब थोड़ी ने। हाँ। हरजइया हमरे संगे तै जिन आवा कर। हाँ, तुहिन तो बोलाऊ है हमें, हम नाई आवत रहे। कुकुरियस, एकरे संगे त ना उनका तो ई वही चाप दे। का कहू है? कहाँ कुछ कहे रे? का तो ढोलवा चाप दे? हम का करे कुछ कही? हाँ, बैठ के नाई काट पावत हई, उठे से खड़ी है काटत हई। देखू तोरे संग किरौना न लियाई जाए। तोहरे न गड़िया मलियाई जाए। ज्यादा जिन बोलू। त ऐसे का खड़ी हो काटत हो? ऐसे का काटत हो? नी बैठ के काटा आराम से। हम चाहे जैसे काटी। अब हाँ झगड़ा करबू, अम्मा के बोलाउब। हाँ, बोलाई ले तू ना अम्मा के, कह दे दू पाटा काटिन, हाफाई लागिन। तोका बताए का हम हाफत हिया? हम देखा केतना लग जाते, तू तो दुई पाटा मोलियान चली जाता हूँ। हाँ, अपने चार पूजा लेहे हऊ का? काटत ही ने, एक पूजा ले चाहे चार पूजा ले। तब हम मस्त का आधा बोरी चाउर देवाऊ। हाँ, काहे बंटवारा कराबू का? तो और का ना, खाली दुइये पूजा काटत हऊ तो उतने में आधा बोरी निकरे। का रे भतार गाड़ी, धान काटै आई है कि झगड़ा करै आई है रे? तोरवा बिरवा करै आई है? तू भतार गाड़ू, काटा चाहे ऊपर फराई जा, हम तो काटत ही आपन जा। कहाँ गवा हमरे आवत हऊ, अखियम चोक देबू का? त का करे दहिने ओरी हमरे बैठत हू? हमार दहिने हाथ चलत है ना, एहर न धरी त ऐसे एहर धरी का? ओतना छोड़े आवत हऊ, केकरे में छोड़त हऊ? तोरे भतारे बिदा छोड़त हई। हाँ, अपने भतारे का छोड़ काट दे। ओहर नाई काटत हई, हमरे ओरी चली आतन घसकत घसकत। एक तो छिनारी घसक नाई पावत ही, ऊपर से ही पंचायत करे बाटई है। अत मोट खाऊ, का करे इतना खात हू, नाई डोल पाऊ तू तो। हाथी ऐसा उताऊ, अब हाँ बर्गर पिज्जा आ गया, ला धक्का धक मरबू। हाँ, तोहार भतार देत है ना हमें। तार तो भतार लिया के देत है, त खात हबऊ क्यों? हे अम्मा, पानी ले हे आवा। हाँ माँ, पानी ले आवा, घटका लग गा मोटका के। इजरी बहुत थुथुर देबै मुँह हम तोहरे। एक गौ हंसी काटी ना, तसे घटका लग गा। कटबुक बैठी हो। हम काटी का, अपने बैठे या हू का? एक पूजा काट लीन, रचक का बैठ गए, इनका पिराई गवा हो। हाथी ऐसा ही न कहीं काट ओट ले, बैठी है ना, मस्त कह देब हम। हे अम्मा! करे तोन्हन काटा त है, तोन्हन आई है झगड़ा करे। ई हमसे खाली लड़ा ताटाई। हे अम्मा हो। एहर बैठ। रहे दे, अगले साल से हम धनवे न बोब। का हवे बोला? तुरंत मोल ले ले खाए, जाने? अच्छा, केथा बिन लड़त है? दुई पूजा काट ले है त कहत दुई पूजा लई भगी जात हईन। ओकरे बाद जब बैठ के काटत ही त कहत बैठी हईन, पियासी भई हईन, निहुर के काटत ही त कहत निहुरी हईन। का करी, मर जाई? तो उ काटत था, चाहे जैसे ते का बार बार लगाए। हे, ई अनहरी ने ढेर बोला था। अब आई है, अखियम चौक दिया भाई। हाँ, अखियम चौक दे, अनर कह दे, बुका बहिनी। हाँ, हंसी रची दूरे इनकरे संगे जिन भेजा कर अम्मा, हमें पगलवाए रहथिन। हे अम्मा हो, कैसे काटत हन बताई? उठ अस खड़ी है काटत हन, जना उठ भई हन। ए देखा कैसे काटे हन, मनई नीचे से हंसी लगाई काटत है। अरे त काटाई दे तू, जैसे ही काटत काटाई दे, जानत हऊ शरीर भारी ओकर। हाँ, त का करे, हेत्तल खाई लेथिन। तोहरी की न्याय सरक 1 कुंटल ला। तू तो ऐसे हऊ डंगराने से कूद कूद कटतू काहे न? हाँ, काहे खमन की देखे हऊ ना, पाता चीजे सोते तो कटवाई नहीं पूरा। हाँ, खेतवा। नाही सौतिक पटियाती कैसे करे ही, कुल काट ले ही ते। हाँ, तो हम कुल काट लेब, कुल चाउर ले लेब। ई बाटा के चक्कर में परी बा। हाँ। नहीं, वो नैहरे पहुँचाए दू, चूरा कुटाए के एक बोरिया। जेकर कैची के नहीं जबनिया चलत है, जैसे पातर छीतर बा। देखत ना यो कैसे लीलियो रहता, अच्छा, जैसे बिस खोपड़ा तो का चाट ही ले। हाँ, तू विष खोपड़ा, तोर माई। ए मोरे माई हो। अच्छा रहा दे, जा तू से धान काटक जा, जा घरे, हम काट लेब, दे हरा से। दुई पाटा काट लीन, हफाई लागी। करबे करे। दुई पाटा लइके भागत हन, जना लागत है बड़ा लंबे। आई ने, तो तू इतना अच्छा, के केतना काटे, हमसे ज्यादा काट दू का? हाँ, थे हमार देखा, तहार आपन उही देख, तुन के इही में त हमहू धरे जात रहे। अब कैसे चिढ़ावत है हमें, अब तू ऐसे सुनत हऊ। अच्छा, एक काम करो, तू दोनों जनी दूर दूर काटा, एक जनी महुआरी से ले जा पाटा, एक जनी एहर चला। हाँ, जा उठा। का करे, हमरे मिलाइन, हम ढेर काटे रहे, अपन अलगियावा। ये भगवान, अलगे अलगे पिटाए का? घर त जाए एक्कई ने। नाही, अपने मौसिया ने लइ जाए पीटे नहीं। बांट ले जाओ, जब अपने मौसी खिए लइ जाए पीटे। हाँ, तू लइ जाओ अपने ननियौरे पीट आऊ। अच्छा, एक काम करत, तै रहत घरे जो, दे हमें हंसिया। जात ही हम ओहर, जा। चल, हम तै काटी, चल। लुआट काटा भी काटा आपन। काहे के अब काट, अब हमरा संगे देखी काट लेथे। हाँ, त काट लेबै, का करबे? काट, जल्दी जल्दी काट, उ तो मोटान बाटे, मोटकी थोड़ो काट पाए। काटा बिटिया तू। हाँ, बिटिया काटे, तू बैठा हाथ पे हाथ धइ के। अरे पतोहू, तोहरी के नहीं जंगरैतिन थोड़ा बा, जानत हू ओकर शरीर भारी बा, उ न काट पाए। चला हम तू काटी, चला। हाँ, हम ना काटब, उनका भेज दू घरे हाथी के। इतना नाय बोल जाता है, कितना हो तोहार जेठान है, बोले के बुद्धि सीख ले, ढंग सीख ले। टिकुलिया कैसे लगाए है, उचरा जाता है। हे हाथी बाऊ हो, खेतवा में जा पानी ले आवा। ए भगवान हो, इन्हन तो पट गई थी, मैं मर जाई। ओ नहीं तो घरे भेज दू, जाई आराम से पसारी ही, मोबाइल चलाई ही। घरा पसरे के ना है ने, घरा बहुत काम बा। खनवो न बना रहे तो जाए के चिल्लाब ना का उनके ऊपर? हाँ, बड़ा चिल्लाबे करबू, काबू जा पतोहू मार धोइ ले। केका कहे भतरा गाड़ी, केका हाथी कहे? केहू के नाय। आओ तू ही खेतवा में पटक के मारब। सुन लीन भतार गाड़ऊ। झोटी ऐसे गरियावत हूँ। जेठान हन तोहरे लाज ना लागत बा, से मुड़ियन रेत देबै। हंस के बस आई हन काटई। हाँ। एक पूजा नाय काटिन, पटियाइती करई लागिन। अपने काटे। हाँ। अपने कटबू ना, हाँ, तहू हाफै लगबू मोट कहू। रहा दे, इतना पटियाइती बे ना काटे के, अगले साल से हम धनवई न बोब। जात जाओ, अपने अपने नैहरे से लियाओ एक एक बोरा, वही खात जाओ, जाना? हाँ, हथिये घरे से कबहू न मंगाबू एक बोरा, हमरे घरे से रोज आवत है 4-5 किलो। उतना ही इतना बोलत तो कचर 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 कह के छाती पे चढ़ जात हऊ हमरे। अब हाँ, ज्यादा बोलबू ना, खत्म लथेर के तोरे ऊपर चढ़ जाबै। अपने माई के लागत ऐसे मारत रहू। हाँ। तोर भौजइया ऐसे मारत है का तोरे माई के? बुढ़िया बड़ी चालू बा, खाली हमसे कटवाई ना आवत पूरा खेत, अपने बैठी हैं मोट के भैंसे। काटे त पता लागे। एक पूजा नाय काटत गइन, कचर कचर कह के धई नाइन। ते हे क्या काटे सा? तू आई काटू का? जा घरे तोहूँ आराम कर, जा। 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 जा तोहूँ सोवा। जा तू कहे ना, अब का लखत हो? हाँ, जाता है, यही काटा मारी जे काट के। हम काट न लेब का, अकेले ही काटब। चलो। आई हैं, जय पेड़ कटही न तब तक ले टाय, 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 टाय कह के लड़ नहीं आवत हैं। बड़ा छोट के चिंता ही नहीं हाथ गइन। का जाने के हैं के। एक के ससुर बान्हि लेहेन एक अटिया दुई अटिया, त अबहीं के चढ़ के बैठा हन, थक गए होबा, हौ कि नाय? नाय, हम गदहा है, थकाई नाय लागत, तो जैसे हम बोलत उहे है। कहवैया रहे, तू गदहा थबे की है? हम कब से बान्हत ही, नाय थकत है और तू थक जाता है लहजा भरे में। रच के करे खोत है त गांड फाट जात है। और बड़ा भाई होई के हम इतना करी थ रोज दिन और रात, उ नाय देखात तोहई सबे के ना। देखता है, बड़ा करत है। का देखत है? दोपहरिया सोई के आया है, अबहीं के बोलत है, कटिए बांध नाय लेता। कहत है, फटाफट बनवाई ले अच्छे से, त नौटंकी बतावत है। बैठा रहा, चढ़ 10 के। मिनट आराम कर ली, तब बनवाई थे। जब आराम ही करे खोज, जा खटिया बिछा के वहीं पसरा। यहाँ जिन हमरे कपारे पे ही बधाई बजावा। जाई तब आराम कर ली। हाँ, जा निकल जा। कुल कहीं न बा। इतना बड़ा कहीं ना आए तो हैं ऐसे ही, बिना केहे, आज कहीं ना आउब। बहुत गरमात है, दोपहरिया सोई के आया है। गरमात है, ये कढ़ैया चाँप लेही, निकल लेही गाड़ी लेके, कतौ हर हुर्र करही, कतौ हर हुर्र करही। रच के तोहे काम पर जात है ना, फाटई लागत है। फाटई लागत है। मेहरिया के नहीं तो है, जैसे उ नाई करे चाहे सोई रहत है। चुप रह, अच्छा, हमार दिमाग जिन सनकावा। न करे कोई जिन करा। आवा रानी, आवा, तोहरे कमी रहा है। ले जो रानी के लइके पिए ससुर। का? तो काम न करे के न धंधा, खाली कहो, सारे मेहर तहार माई लेकिन खेतन धान कटाइन है। तो का बा, धान कटाइन है, छोट थोड़ी होइ गया, इहे सीजन चलत तो काट देहु तो का बा? शुक्र मना तोरे गली में हरदी लग गया, ना लगता, रड़ुआ ही रहता। उ तो हमहू जानत है रड़ुआ रही त। इतना का पनपनात हवा, आई है, उरज के काटे के पड़ गए तो फाटा ही लाग जौन है तोहार। अपने फोन में हेलो जानू, हमार नौकरी लग गए। चुप रहो भैया, हैं, इतना ना बोले के। दीदी हमका दिन और रात खुदे ही मारत रहत ही। तो भैया, अरे भाई, तू सब वही बतिया। दीदी मारत रहे तो का तू हमें मरबे का? वही देखे है दीदी के। हाँ, हियाँ आई बियाह के पता चला, तू तो ईंटा गाड़ा करता है। अरे जब करत रहे त करत रहे, अब थोड़ी करित है। ये आपन घरे के काम हवे है। मास्टर रहे तो हर काम में मास्टर होत हैं। हाँ, ये ईंटा गाड़ा ढोवत है। कैसे भी करी, कुछ भी करी, खियावत है तोके। हाँ, ऐसी बढ़िया हम तोसी बियाह न करे होई, तब सही रहत। जो एक काम कर, जो दूसर कइले, जाए दे, हम रड़ुए रहब सारे के। हाँ, काहे का दूसर कइले? काहे के खुश नाई है? हाँ, फोने में दिन भर मास्टर भर ही, हुआं सुआं बतियाई ही दिन और रात। अच्छा, अब फोन बात बतियाई ना, तब का करी? तो का करे, जब हम लोग टहरत रहत है, दई देव करे घरे में। चल, आज उसको दोनों फोन तोका दई देब, अपन ब्लाउज में ना आए रहे, जेकर आए उठाए उठाए ते बतियाए। वैसे भी तई कहाँ काम करत है, रच के काम पर जाए तोके, तोर नानी माई याद आवे लागत है, लगबे अच्छा, चिलचिलाए। एक काम करा, चूड़ी पहिन ले हाथे में, एक साड़ी पहिन के अपन काम कुल करा करा तुहिन। अच्छा, चूड़ी पहिने ही तोरे के ना, मेहरारू थोड़ो है हम। हाँ, तो और का करबा? खाली फोने में बतियाबा का? अब वहीं के आइ गए, नाटक जिन करा ज्यादा। चार दिन के लहर बा, चला कटवावा पिटवावा। हम ना पिटवाउब। काहे ना पिटवाउब? ई बता? बियाह कइके लियाई है का? नाहीं, बियाह कइके लियाई है, तोहें खाली सोवा है भी 24 घंटा। हाँ, तो हेत्ता हेत्ता मा खाना परोस देब, खाई ले जाब। तू एक झउआ भात खात है, समझे कि नाहीं? हमइन भात खाइत है, तू फूल सूंघत हो। और का करीत है, तोरी तरह बैठी थे का? चुपचाप करे कोई कर, यार। तहू चली आए। तो का करी, अपने हाथिया से भागी आऊ घरे। तो तहू चली आए अम्मा के छोड़ के, अकेले काटा है। हाँ, तो अम्मा कहीं जा, हम आई गए। ये क्या करत है? तब पंचायत कैसे अरे यार, हमार मूड़ी काटे, जब से आए एक काटे से ना आई, बैठी हंसी लग देखा। हाँ, अपने ना काटे बा, अपने जाता घूमे। इतना तो आज तक हम नाहीं लड़े, इतना लड़त है छटंकी होई के। अरे, उ तो भैया आ गयन, बैठा रहे 5 मिनट, देखते ही मान बरबूतान जवन है। कितना भी नैंसी हो नटफाने है रे। अपने दिन भर फोने में बतिये नाहीं कहतन, जाई खेते में धान काटी आई, हमसे धान कटवावत हैं। काट लेहू तो का भवा, ओ चलाई धान काटे क्या? घरे खेती हो, कई जात है, सब मिल के समझू। हाँ, वही मन से उस दुआरे बाजत हऊ, रान परोसी सब देखत है। भैया, सब का ना। कहीं? हाँ, देखा दे तुन का कहीं का? देखत हुआ बूढ़ा ताकत है। हाँ, ताकत दे तुन का करिही? जे वैसे करतबा के का होए? अब हम इनकर करतबवा का करे हन? दिन भर फोने में बतियाई, ना कहीं जाई, हसीले गेहूं काट आई। गेहूं? ए, देखत हऊ है। पगलाई गई है का? कहाँ गेहूं बाटई? वह चौरा। चौरा। बोले के सहूर है ये ना, ना धान काटे बा कि चाउर गेहूं? हाँ। हाँ। अरे, इतना ही सहूर रहा होत, आए के ई पनपनात न, पहले आओ मनसेधू करत चली, पानी उनी ले चली। हाँ, पानी आया पिया जात तो चार चूल्हा के। अरे बाप रे, बड़ी तेज मेहरारू ना, के सरवा लियाई है कभी है के। हाँ, हाँ। फोन में कहीं, "हेलो डार्लिंग, मैं नौकरी करता हूँ।" ये देखा तो ईटा गारा करत हन है। का भा करत हन, खियावत जियावत हन ना। चोरी चमारी इतना करत है तोरे भाई की नहीं? हाँ, देवर। तब? गजब कहा तू कि अब आया है लाइन पे। चला, अब यहाँ आए हो, काटे के पड़े, नहीं झोला ला, जा नहीं हरे। का रे छोटकी, तोर भाई चोर है? हमहू लागत है। कैसे का हमार भाई चोर बा? देखे रहा, कैसे मुड़ी काट देबे। अरे, मुड़ी में आई रे। तम मुड़िए काट लेबे करे, दीदी संगे हमार बेइज्जती करत है, कुकुरिया। हाँ, कैसे कहा था हमार भाई चोर बा है, ये देखे रहा का? तू हमार मुड़ी काटे आई हो? हाँ, का भाई हमार साथ चोराई ले से? अरे, ऐसे कह दे रच के तो का तू सही माने लागू का? तू मुड़ी हमार काटे बैठी है, है? ओई भाई लागे जाबू का? ढेर बोला जी, नहीं तो भाई धमक देबै। अरे जितना खाना दे। जो खाना दे क्या पहले? अब बहन के आई गए खेते में से खाना दे। इतना देर आई रही हाथी ऐसे नहीं कहीं नहीं ले। जो यहाँ से भाग। हाँ। कर, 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 करे है। जाता है, ये जा ही बैठा रहा दिन भर। झगड़ा करे है, अब तक हमारे एक बीघा कट गया होता है। हाँ, जा काट आवा। काटब त हइये। उ त तोरे नाते आइ गे, बैठा रहे, रच के आराम करत रहे है। इतना टाइम हमार पास कइ देस है। मना का दिन रात आए खमची। आवा न होए, खमच के चली जा। बिहान जाए गोहूँ काटे धान। बतावा ला, इतनी तेज मेहरारू बाटे। अच्छा भवा चली गई, नाहीं त यहीं हमार जो का कहा है? अरे भाई, फिर आई गई, का रे तई? का कहा है, खमच के जा? हाँ, और का? सही में? ला त खमच दे ले। सही है, चलिए, कुकुरी के तई, वहाँ रेत दे मुड़िया यहाँ से, चली जाओ। हाँ, तुहिन तो बुलाया हमारे बदे। अब की बोला ना, ऐसे ऐसे झटियो पर कैसे मार दे, भाग। ना कई सरवा हम शादी कए हैं कुकुरी से, रड़ुए रहा होए तइयो। दो ठो बार सरवा उहो बिन आवत आटे है। आई फिर मारी का? नाही, नाही, रहे दे, अब जी ना आए तई।